भैया सेवा पानी कइ रही हैं, आ तुम्हरे ताई भैया से अपने जौन हवे, तुम्हरे भैया से फोन वोन कइ के फल वल मंगाइ लिही हमें सब जनी जौन है। अरे बिट्टी लिया खा, बहुत ज्यादा ना सोचा तुम, है नाही तो दिमाग के भी ज्यादा जोर ना दिया, जौन है दिमाग के भी ज्यादा जोर ई कुल बतिया के दिया है, तो पढ़ाई का कइ पइहौ, है नाही तो दिनों दिन कमजोर हुआ चली जाती है, उतना जाड़ हुआ था बिट्टी, जौन हवे तिनके जाड़े में तुम टहल कर, हम पंचे पहुड़ी रही, नीक नहीं लागत है। ले बिट्टी खाओ तुम फल वल, जाई हम तुम्हें ते बढ़िया गरमे गरम बहुत चाय बनाई लाई आई। हे बिट्टी, हले ई काजू, बादाम, जौन है पिस्ता, जौन है किशमिश, ई का कुल खाओ, उ फल वल खाए कुछ नहीं होत है। बादाम खइहौ ना बिट्टी रोज, तो जौन तुम्हार दिमाग तेज होइ जाई, हाँ नहीं तो। अच्छा, तो यहू पंचे 15 बीघा के लालची मा दौरी हैं, काजू बादाम लइके आई हैं। रहि जा छटकी पटकी, हमहू देखो और इंतजाम करबे बिट्टी का बहलावे फुसलावे खातिर। हाँ नहीं तो इनसे देखो 10,000 रुपया मांगी, लइ जाई बिट्टी के परसेंट के कपड़ा वपड़ा लइ देई, जूता मोजा लइ देई, आ कपड़ा लइ देई, स्वेटर साल वाल जौन बिट्टी के मन कहे तौन लइ देई, जा नीक नीक खूब। है नाही तनहे जो कहीं ये पंचे बहिनी दाँव मारी लइ जइहैं, तो यह जान लिया हमरे हाथे सरक जाई सगरा 15 बीघा। दादा रे दादा, कैसे छोटकी दौरी है, कतना काजू बादाम लइके। अबहीं ले इनके 1 रुपया नहीं रहत रहा, जहरी खाए भरे के। नानी कहूँ का आज काजू बादाम लइके दौरी हैं। का रे अम्मा, ते बैठी हँसत है, आ हमरे तो ई समझन में नहीं आती का होई रहा है। आज हम सबेरे स्कूल गयन, हुआं से लौट के आयन, तब से ही देखित है, को कुछ लइके दौरी आए रही, को कुछ लइके दौरी आए रही। हमें घर के सगरी टहलो होई गई। ई का अम्मा, ई का होई गवा है, का बात होई गई? अरे बिटिया, जौन मिलत है तौन खाओ, हाँ नाही तो बिना मतलब का एतना सोचतू हो कि का होई गवा। अरे भौजी आए तुम्हारी तीनों जनी, आपन अब उनका सबका आए गए होई समझ में, अकिल आए गए, आदत सुधरी गए, तब एतना कही रही हमें तो तुमका काहे परेशानी होई रही बिटिया? सबसे माँ देखी तो तुम भौचक्किन बैठी हो, खा पियो आराम से आपन जौन मिले तौन, है नाही तो बिना मतलब के चीज ना सोचो तुम। हे बिट्टी, खा पिया, खा पिया के ना सोचे कि जन चुकी जाई, जैसे चुके वाला होई तैसे बतायो, हम फिर तुम्हारे भैया से मंगवा दियाबे, ठीक है? उका ताई तुम ना सोचे सा, ओ करियो। का कहत ह बहिनी, ये सब जनी काजू बादाम फल फ्रूट मार गांज दिही हैं। बताओ, अपने एक जने से कहे तो कहत वकील के लगे जाबे, जौन हवे नमवा चेंज करवाई दियाबे, आपन अपने नाव करवाई लेबे 15 बीघा खेत। हाँ, नाही तो भगवती गारू हमार कौनो चीजिया मनबे नहीं करत। जय बच्ची हमरे पढ़ के आई हैं स्कूल से, तेल लगाई दे, किंचा हाथ गोड़ मीन they, सार दे, आपन किंचा आराम होइ जाई। पहुड़ी है तो नींद आई जाई, बढ़िया नीक से सोई जइहैं। हाँ, नाही तो। हे बच्ची, ला स्कूल से पढ़ के आई है, तनी दूर चलती है, रोजे पैदल आवत जात ही चौराहा तक का। गोड़ वोड़ बहुत पिरात होई, ला तेल लगाए के गोड़ हाथ मुड़ तुम्हार सारी मींज दे, बढ़िया नींद तुम्हारे आई। फिर तेल गरमाए के लेके आए न बच्ची हो, आ जनी वहन लहसुन जमाइन, कुल जारी के जन हवे, ओकरे रहन छान के लायन है कि बच्ची के अपने जाई मालिश के दी, किंचा सर्दी वर्दी ना लागे। ला जन है तेल वेल लगाए दी बच्ची। अरे मोरी मैया रे मैया, ददई रे ददई, बाट परे मोरी लइके दादा रे दादा, तेल लगाए के 15 बीघा खेत लीन जाई। नहीं तो हमरे सहिया काजू बादाम खवाइत है, पिस्ता उस्ता खवाइत है कि उनके ताकत आई देही में, ओका खाए के बच्ची हमरे पिघलिहैं करिहैं कि तेल लगवाए के पिघलिहैं। मझिलकई जिज्जी हमरे जस बाटी, तस भगवान जाने। है नाही तो दादा का जानी का इनके दिमाग में चला करत है हरदम में। बिना मतलब बताओ फोकट वाली चीज ले आई, फ्री में पाई गई, घर में तेल रखा रहा बढ़िया सुंदर, गरमाए के ले आई आपन, न लहसुन खरीदे के रहा, न जवाइन खरीदे के रहा, आपन वह गरमाए के ले आई। बताओ भला, 15 बीघा खातिर देखो का ये कई डारत ही। ए अम्मा, ई कुल देख के त हमार और जान पर दिमगवा चकरान चला जात है। हाँ, नाही तो यतनी देर से हम आए होइगे हमका स्कूले से, तुमका देखी तुम्हरे तन हमरे मुसकी आवत है, तुम हँसी रही है। आ ये पंचे कुछ न कुछ लइके आई, खाए पिए को तेल लइके दौरी हैं। आज ही का होई रहा, स्कूल से आए कब हमका एक गिलास पानी नहीं मिलत रहा अम्मा ई घर में, जौन है। अब आज ई कुल मिल रहा, का बात है अम्मा, ऐसन का बात होइगे, हमहू तो बताओ कुछ। देखत ह बहिनी, हमरे बिटिया किंचा अकिल वकिल नहीं है। ई नहीं सोचत है, जब बस ये सब जनी इनके सेवा पानी करे लागी, तब बस सुंदर करावे, खाए पिए, आराम से बैठी रहे। तब से मार इनके सबके आगे पूछे डार, का बात, का बात है। लेकिन अपने बिटिया को भी बतउबे ना, बता दिया बत ई करे रहाइस ना होई बहिनी, ई करे पेटे में कोनो बात पचत नहीं है। ई गिद्ध गुहार कहीं दिए जुड़ता है, ना कहूँ पाई तो कहूँ बहरवे जाई कहि दिए जाए को से। हाँ, नाही तो यतनी बहिनी एकरे बात किंचा नहीं पचत है कि जाए के कहूँ पेड़न पे लगे बैठी जाई, वहीं बक दे पेड़वे से बतवाई ली। यतना तो हमार बिटिया नीक का है, एक मारे का कुछ बताउब ना। अरे मोरी मैया रे मैया, इस मझिलकी का द्याखा बहिनी, तेल लगाए के 15 बीघा ये ले हैं बहिनी। अरे दादा रे दादा, ए रुपया न खर्च होई कर, जौन है कुल फेरिन मा मिल जाए इनका। ठेंगा दे दे नंदिया, ठेंगा लइ लिहू। ए नहीं तो अइहैं गोड़ हाथ मूड़ सारे मींजे। हे भौजी, हमार गोड़ वोड़ नहीं पिरात है। हमारे तेल वेल ना रहे जे लगावे का, हम तेल वेल ना लगवाउबे, ठीक है, हम वैसे ठीक है ना भौजी। हे छोटकी भौजी, बड़की भौजी, ई कुल चीजिया लइ जाओ, हम जौन खाएन थोर बहुत तन खाएन, एतना कुल इकट्ठे को थोड़ा खाए पउबे, जौन है। अरे बेटी, ओकर लइ जाए खातिर को थोड़ा लाए ना है, हाँ नहीं तो रखे रहा, जब मन कही तुम्हारे के दुइ दुइ ठो अपन निकार निकार खावा करियो। ई ना सोचे कि चुकि जाई तो कहाँ फिर पउबे, हम फिर लाइके गांज द्याबे, ठीक है, तुम खा निश्चिंते बैठी के, कोनो ओकर टेंशन ना लिहे पैसा कौड़ी के, समझियो? हाँ बेटी, खा, फल फ्रूट खा लियो, जौन मन कहे तौन खा लियो। सासू अम्मा, तुमहू लइ लियो, खा लियो, का बच्चन खातिर नहीं लइके आए ना है, तुमहू अपन वही मा से लइ लियो, खाइ लियो, जौन है। चुकि जाए तो हम फिर लइ आउबे, जौन तुमका नीक लागी बच्ची, तौन मंगाइ देब तुम्हरे भैया से, ठीक है? खा पियो, खा पियो, मन ना संकोच करियो, जौन है। चलो ठीक है बच्ची, तले खाइ पी लियो, राती मा मींज सार द्याब, अबहीं नाहीं मिंजावत है, राती में जब सोवे लगिहैं तब मींज सार द्याब तुम्हार हाथ गोड़, ठीक है? चली बहिनी, काल्ह का इंतजाम करी चले, हाँ नहीं तो बिट्टी के ताईं नीक नीक खाने बनाइ डारी चले, बढ़ियन के परसिंद के, जौन है इनका सब्जी पूड़ी खीर बहुत नीक लागत है। चली बहिनी, कुल जुहाइ ली, मंगाइ ली सर सामान, तब काल्ह बिट्टी के ताईं अपने पूड़ी सब्जी खीर कुल बनाइ डारी। चली बहिनी, हमरे बिट्टी का जौन हवे, का कहे जात है, निमोना भात बहिनी बहुत नीक लागत है। जाई जौन हवे कलुआ के पापा लगे फोन कइ देई कि अइहैं त मटर लिहे अइहैं, जौन है, ओके बदिया फिर जौन है अपने बिट्टी के ताईं काल्ह निमोना भात बनाइ द्याब आपन बढ़िया, स्कूले से अइहैं त खइहैं पीहैं आपन। अरे बहिनी, इससे काम न बनी, कुछ खाए पिए वाला जौन है मंगाई बिट्टी खातिर अपने। हाँ, नाहीं तो, नहीं ये पंचे बहिनी दाँव मारि लइ जइहैं, हम वैसे रहबे चाटा गट्टा यस रहिन जाबे वैसे। हाँ, नाहीं तो, ए बहिनी, कहूँ मिलि जाए दोनों जनी छोटकई अउर बड़कई जिज्जी मिलि जाए जो कहूँ बहिनी, तो 7-7, कहे 7.5-7 बीघा बहिनी दोनों जनी लइ लिहैं, तब इनके सबके अहिलक होइ जाई। हमका तो कुछो न मिले बहिनी, फिर ठेंगा मिले, बाबूजी के ठुल्लू मिले, तो इससे अच्छा है बहिनी जाई जौन हवे का कही जात है, कुछ खाए पिए वाला इंतजाम करी। भगवती गाड़ू से कहबे तो उनका समझन मा ना आई, हमहिन का कुछ करे के परी। चली जाई बाजार, जाई लइ आई जाए आलू, आलू लइ आई। हमरे बिट्टी का आलू के पराठा खूब नीक लागत है, तो वह बनाइ द्याबे आपन, हाँ नाहीं तो। ए अम्मा, भौजी होरी गई, अब बताई का होई रहा अम्मा, हमरे तो कुछ समझन मा नहीं आवत है, तब से हमार दिमाग घूमत है, यह जान लियो। आज ई कैसे अम्मा एक बैगे ने इतना बदलाव कैसे होइगा? कुछ तो बात ई घर मा भई अम्मा, बतइहा हमका। ए बिटिया, बात तो कौनो नहीं भवा है, लेकिन हमरे समझ में नहीं तुमका तनी परेशानी काहे होई रही हवे। अरे वो पंचे सुधर गई, मंगावत खवावती हैं, तो बैठ के आराम से खाओ। अब तुमसे खाए नहीं जात है आराम से बैठ के, है नाहीं तो जौन हवे आम खाओ, गुठली गिने से मतलब ना राखो, ठीक है? खाली तुम आम खाए पे ध्यान दियो। जौन है सबेरे से बच्चा हमहू सोचत रहेन, फिर जौन हवे हम सोचेन चलो जब्बे से बदल गई तब्बे से ठीक है, हाँ नाहीं तो अब खा पियो आपन आराम से, ठीक है? हमहू जाए किंचा गाँव करिया टहरी घूमि आई जाए, बैठे बैठे ही दुआरी थक जाइत है। अरे बहिनी डोली जाए न, हमारी बिटिया हमसे सवाल पर सवाल कीन करे हरदम। कब तक इनका जौन हवे यहर वहर के बतकही बोले के निकरबे बहिनी, बचबे? हाँ नाहीं तो थोड़ी देर डोली जाई आई, फिर खाई पी के आपन सोइ जाबे राती मा। ए, नाहीं तो परेशानी कइ डरिहैं पूछी पूछी। ई नहीं जौन मिलत तौन खाए पिए, तो का जानी का इनका भीड़ परी है, काहे की कुल मेर होत है। रे बहिनी होरी, तुमहिन पंचन का पता हो तो बताइ दिया जाओ कि हमरे घरे का होत है बहिनी। एतनी जल्दी ये तीनों जनी कैसे बदलि गई? हमें तो कुछ समझन मा नहीं आवत है। देखत है बहिनी, काजू, बादाम, पिस्ता, मुनक्का, फल फ्रूट कुल लाके धई दिही हमें। हे बहिनी, बताइ दिया जाए, हम से थोड़े थोड़े तुमहू पंचन का दइ द्याबे काजू, बादाम वादाम आपन खाइ लिया जायो, जाड़े का महीना है। बताइ दियो कमेंट कइके, ठीक है? 10 दिन बाद। हे बिट्टी, आज तुम्हरे भैया तुम्हरे ताईं का लाई हैं? अब हमका का पता भौजी भैया हमरे ताईं का लाई हैं? जब अबहीं तक का कबो भैया कुछ लायन नहीं है हमरे ताईं, तब आज हम कैसे बताइ देबे कि भैया हमरे ताईं का लाई हैं? बहिनिया, देख तोरे ताईं का लइके आए ना है। अरे भैया, ई स्कूटी हमरे खातिर लइके आया है। कतने दिन से हमार मन कहत रहा भैया, लेकिन हम को से कहि नहीं पावत रहिन। तुमका कैसे पता चला भैया कि हमार मन स्कूटी का चलावे का कहत है? अरे बहिनी, हमका नहीं पता चला, झूठ ना कहबे तुमसे, का है ना, तुम्हरे भौजी कहिन कि जौन है बिट्टी इतने ठंडी मा जौन है जाड़े मा जौन है कुहिरा उहिरा गिरा करत है, तो स्कूल जात है बस से, चौराहा तक पैदल जात है बेचारी, मारे जाड़ के होत है। तो एक काम करो तुम, एक ठो स्कूटी बच्ची खातिर लइ दियो जौन हवे, अपन वही से वह आवा जावा करिहैं। तो हम कहेन चलो ठीक है भाई, लइ आइत, स्कूटी लइ आइत है। अरे मोरी मैया रे मैया, छोटकी कहा करे कि हमरे एक्को रुपया ही नहीं, रुपया ही नहीं है। अब देखो बहिनी कहाँ से रुपया निकरत है, गाड़ी घोड़ा खरीद खरीद आवत है बिट्टी खातिर। हम तो बहिनी छोटकी को उतना दिमाग है न पायन, हियाँ ले सोचिन न पायन, दादा रे दादा। अब का करी बहिनी, बिट्टी तो ऐसे बहुत खुश होइ गई। हमरे जो दिमाग के माय होत बहिनी, तो हम काल्है निकरवाए लाए होइत जौन है। अरे मोरी मैया, अब का करी? चलो कौनो बात नहीं, बिट्टी का कपड़ा उपड़ा के बड़ी शौक है, लइ जाई बजारे कपड़ा उपड़ा शॉपिंग कराई दी। ए बड़कई जिज्जी, जौन 15 बिगहवा खातिर कोशिश करतू हो ना, जौन बच्ची का सेवा पानी करतू हो, आगे पीछे दौड़तू हो, हमका लागत हमका पंचन का नहीं बच्ची, छोटकिन का दिया है कुल आपन 15 बिगहा खेत। हाँ नहीं तो। अरे दादा रे दादा, ई छोटी मझिली का कैसे पता चलि गा कि हम 15 बिगहा खातिर वो करित है? एका पता ना चले पावे। लेकिन रिस मा बोल दी का अच्छे का, बस सही होइ जइहैं, चुपाई मार लिहैं, दोबारा ना हमसे मेर बतकही करिहैं। हे नहीं तो मझिलकवा पैसा वैसा दियाते ना होई, ये कुछ कह नहीं पावत, हमहू का भड़कावत हैं, रहि जाएंगे। परी जाती हैं बड़कई जिज्जी, मझिलकी जिज्जी देखि के। हाँ, नहीं तो ये पंचे सोचती हवै कि जौन हवे छोटकी के पास पैसा ही नहीं हवे, लेकिन अबहीं छोटकी का का जानिन है। अब देखो हम कैसे बच्ची से 15 बिगहवा लेइत है। ऐसे देखा करो मुँह बाय को, आका ऐसे खड़ी होइ जइहो बड़कई जिज्जी, मझिलकी जिज्जी, देखा करी ऐसे मुँह बाय के वहू समय जब 15 बिगहा हमरे नाव होई तहिया। हे मझिला, तुमसे को कहि दिहिस है कि हम बिट्टी का जौन हवे खवाइत पियाइत करित उनका हम 15 बिगहा खातिर, हैं? तुमसे को कहि दिहिस है का? हम कहे नहीं, तुम्हरे बड़कऊ कहिन है एको दाई? बहुत जनतू हो तुम, जस अपना है ना वैसे दूसरे तुम सोचत हो, समझे? हम बहिनी हो अत्ते दिन से सोचत ही रहिन हवे कि बिट्टी बेचारी पढ़ल लिखत है, बताओ हम भौजाई होई के जौन हवे शुरू में पहिले करत रहिन टहल, अब नहीं करित हवे। बेचारी बड़ी होई के पढ़ल लिखत है, आपन पढ़ लिख ले, ससुरे जाए तो का वहू करे के परी सगरी टहल, जैसे हमका पंचन का परत है करे खातिर। हाँ नहीं तो बेचारी वहू जाए, वहू खटिया जाए के। तो यही के मारा बहिनी हम करे धरे लागेन। हम कहन कब्बो कुछ खाए पिए के ताई मांगिस नहीं आज तक का हमसे पंचन से, तो लाओ मंगाए दे आपन, ओकर भाई कमात है का ओकर हिस्सा नहीं है उमहन, अपने भाई के कमाई में उ खाए पिए ना। तो बहिनी ओकरे मारा हम ओकरे लागेन, समझे? हमका उनके 15 बीघा का किंचौ लालच नहीं हवे, यह जाने रहा। पहले बताइ देइत बच्ची हो, ई दोबारा तो हमका यह मेर न बोलियो। ही बेटवा, तुम बहुत नीक कर्यो कि जौन है हमरे बिटिया खातिर तुम गाड़ी लाइ दिहो। अब हमारी बिटिया जहाँ मन कही तहाँ पढ़े जाई, अब हमहू का बजारे उजारे जाए में दिक्कत न होई। आपन कहि दे अपने बिटिया से लइके जाई, बस घुमा टहरा के बजार से सब सामान खरीद लेबे, भुर्र से पहुँच जाबे घरे। हाँ, नहीं तो ई बढ़िया करे बेटवा तुम। हे बच्ची, चलो तुम्हरे भैया जौन है 10,000 रुपया दिहिन है, कहेन ले जाए हमरे बहिनी का शॉपिंग करा दिहो, करे कपड़ा उपड़ा नहीं हवे, हमका लागत नीक नीक कपड़ा ले दिहो, साल स्वेटर ले दिहो, अति दूरे स्कूले पढ़े जात है जौन हवे, जाड़ वाड़ हमरे बहिनी का ना लागे, जौन कहे तौन ले दिहो जाए। चलो बहिनी चली, जौन बच्ची, चलो, चलो शॉपिंग करा दी, चल के तुमका जौन खरीदे के तौन खरीद ले चले, 10,000 रुपया तुम्हरे भैया दिहिन है। हे बच्ची, ई ना सोचो 10,000 लेके चलबे, हम और लिहे चलबे, हमरे पास और है, ठीक है? तुम जौन कहियो तौन तुमका खरीद दियाबे, चलो। मोटका का देखो, अरे दादा रे दादा, शॉपिंग करावे जइहैं। हाँ, नाही तो अब कौनो तिकड़म लगाइत है, बच्ची का जाहिन न दिया मोटके के साथे शॉपिंग करे। हाँ, नाही तो। हे जी, का बच्ची वैसे चलावे लगी है का? हाँ, नाही तो बच्ची का सिखावे ही को तो परे गाड़ी। कहाँ बच्ची का चलावे आवत है गाड़ी? ले जा, बच्ची का सिखा दियो गाड़ी। बच्ची, जा सीख लियो जा, तब तो अपने स्कूल अइहो जइहो इससे, नहीं तो वैसे कैसे चलाए पइहो? छोटकी बहुत बनत है अपने आप मा। हाँ, नाही तो तुम रहि जाओ, देखो तुमका हम बताइत है आज, जौन है तुम बहुत अपने आप मा बनत हो ना। चलो हम बहुत बड़े सोचब कुछ बच्ची खातिर, है नाही तो। हाँ भैया, छोटकी भौजी सही कहत है। हे बड़कई भौजी, कपड़ा उपड़ा कौनो दिन आने दिन चली चलबे, कि जा सीख ले ना भैया लइका स्कूटिया चलावे, तो अपन यही से चला जाई, फिर जहिया हम सीख लियाबे तहिया तुमका बैठा के लेके चलबे, जौन है शॉपिंग करा दिहो चले, ठीक है? अबही सिखा दिया है भैया तो ठीक रहे भौजी, अब जौन है पैदल अब ना चल पउबे हम बाजार बाजार। अरे बहिनी, हम का करी, ये सब तो बहिनी लागी हैं बहिनी, इनका बहलावे फुसलावे मा। हमरे तो एको रुपया नहीं हवे, का करी बहिनी, का खवाई इनका हम, का दई के बहलाई फुसलाई। छोटकी का तो हम जनते न रहेन इतना रुपया बहिनी। एक दिना कहेन 10 रुपया दइ दिया बे, तुमका दइ दिया बे। कहेन अरे जाओ मझिलकी जिज्जी, तुमहू जैसे मांगता हो। हाँ, नाही तो हमरे 2 रुपया, 1 रुपया नहीं कि जहर खाई ली, तुम बताओ तो 10 रुपया दइ दियो। आज देखत ह बहिनी, गाड़ी खरीद लिहिन जौन है बच्ची खातिर। बताओ भला, ये सब होशियारी रही बहिनी, मजबूत रही, आपन धरत रही। हमरे एक जने घर मा खर्च कइ दियात रहे, जौन कमात धमात रहे। अब का करी हम? हाँ, चल बहिनिया, सिखाइ देई तोहका। एक दिन सिखाइ देबे बस, दो तीन रोज तुम अपना से सीख लिया है, बस आवे लागी तुमका चलावे, तो आपन जहाँ मन कहे तहाँ यही जाए शॉपिंग शॉपिंग करे। हाँ, नहीं तो अब पहले गाड़ी सीख लियो बहिनी। ए बहिनी, अबहीं हियाँ कुछ बोलब झगड़ा करब ठीक नहीं है। चलो यही में खुशी होइ जाए कि बच्ची का यही में खुशी है। हाँ बच्ची, सीख लिया, तब जौन हवे चला जाई, आपन यही गाड़ी से चला जाई, शॉपिंग कइ आवा जाई। सही बात है, अब पैदल काहे का चले जब गाड़ी होइ गए अपने घरे तब, हाँ नहीं तो। आइ गए मोटकन अपने औकात पे, तुमका इसे औकात पे लउबे। बस जौन अब आगे सोचे न उहा कइ लेई, तब देखो बच्ची का अपने वरिया कइ के तुमका कैसे भुइँ मा गिरे तो धड़ाम से। 15 बीघा खेत लिया है मोटका, जौन हवे, है नहीं तो, और किंचा भर 2-4 रुपया किलो वाले फल फ्रूट खवाए के 15 बीघा खेत लिया है मोटकनी कहूँ के। ठीक है बेटवा, जा अपने बहिनी का सिखाई दियो, लेकिन देखो बचाए का सिखाए हो, हाथ गोड़ कुछ न टूटे उटे एकर बेचारी के। देखो गिराए उराए न मारे जाड़ के हाथ, नहीं जाड़े में बड़ी परेशानी होइ जाई फिर। अरे अम्मा, तुम चिंता ना करो, हम गिरबे ना, भैया रहिहैं हमरे, हम गिरबे ना। अम्मा, हाँ, हमरे सहेली लौती रही स्कूटी, तो स्कूलवा पर चलावे सीखत रहिन किंचा किंचा जौन है, तो थोड़ बहुत तो अउतै है, थोड़े भैया सिखाइ दिहैं तो होइ जाई, आपन चलाइ लेबे फिर।